बुढ़िया भतार काटी देखत त नाई बाटे। नाही, नाही, नाही आवतिया भाई, नाही आवतिया। चलत हई अपने मम्मी के लगा फोन मिलाई थे। हेलो, हाँ मम्मी, और का हाल चाल बा? हाँ, हमरा ठीक बाटे। अरे हम कौन करवा चौथ के तैयारी करी? जानत है मम्मी, अगर जो हम तोका अपने घर के हाल बतावे लागी ना, तो कहबू बाप रे बाप, तोका हम कौने घरे भेज दीन है। एक तो हमरे ससुइया के आदत नाई ठीक बाटे, हाँ, उनका फर्स्ट काम बाटे कान लगाए के बात सुने का, हाँ। उनके आदत है बहुत खराब, हाँ, एक तो वे कान लगाए के सुनत ही, हाँ। हाँ, हाँ, तो सुना, का है ना, हम इनसे कहत रहन कि ना, करवा चौथ के एक ठो हमें थप्पावादार मंगलसूत्र दिलाए द्या, हाँ। हाँ, हाँ, तो सुना, तो एक ठो हमार सखी है राम खेलावन बहू, हाँ, तो उन्हें हम देखे रहे न थप्पावादार मंगलसूत्र पहिनत, तो उहे हमहू उनसे कहिन कि हमहू दिलाए द्या, हाँ, हमहू चाही। तो का भे जानत हो, बूढ़ा नहीं सुन, हाँ, जब सुबहिया गए रहन उनका किहाँ करवा मांगे, तो उनका मुँह गेरा गुब्बारा अस फूल, हाँ। जानू कि नाई जानू? हम का पूछन का भे, का भे, लेकिन कुछ बताई नाई, हाँ। ये जानत हू, ये राम खिलावन बहू के बुला रही घरा, हाँ। अब कहत रही जौन एक ठो हमारे नानी है, गोला लाल का नानी है, हाँ। उ घर फूक के तमाशा देखे चाहत है, जानू। तू बताओ मम्मी, एने गाँव गाँव कहे कौन जरूरत रहा, बताओ तो तू ही। हम कहत हई मम्मी, करवा चौथ के दिन सिर्फ हमरे लोग सामान मांगित है, साड़ी भै, मंगलसूत्र भै, हाँ, या तो कौनो और ज्वेलरी भै, ई कौनो बात है मम्मी? अरे हैं, एकदम आदत इनके सबके खराब बाटे मम्मी। हाँ मम्मी, हाँ, ये सब बहुत अच्छा मनई के पाले परे हैं ना, हाँ, छोड़म नाई, हाँ। मने साल भर के त्योहार आवत है। हाँ। तू बताओ मम्मी, इनके ई करतूत पे हम कौन फल दी इन्हें? अरे, तू लायक होती ना, तो आज हमरे ससुरे में हमार इज्जत होता, हाँ। तोहार बिटिया ना कायदे से होता, हाँ, रानी बन के रहत, हाँ। ये मम्मी, ये काम करा, तू फोन रखा, हाँ, तू फोन रखा। हाँ मम्मी, हाँ, तू फोन रखा, तू फोन रखा। तोहरे सिखाए रास्ता चलब ना तो हम ना बन जाब एकदम गोबर, हाँ, गोबर बन जाब मम्मी, तू फोन रखा, हाँ। अरे एकदम बुद्धियो सिखाए दिए हो तू, रखा फोन। इनके सबसे मंगलसूत्र हम कैसे निकलवाई बा? इनके लोग के आत्मा जानी, हाँ, एकदम खूर के रख दिए, हाँ।